का होत बा मलकिन? का होत बा का? अबहीं यह सारा काम धंधा कइके छुट्टी पायन है, तोहरे महतारी का खाना दइके आयन, तो कहेन लाओ 2 मिनट बैठ के आराम कइ लेई। सारा दिन तोहर महतारी भौजाई हमें कामे में भिड़ायन रहत ही। अपना बिटिया लइके सारा दिन बैठी रहत ही, बहाना लइके। अब पूरा दिन सारा काम घर के हमें ही करे के पड़त है। मने ना करा करो, मिनहा के दिन करो, तोहरेन भरोसे सब है। मने देखो ले हाल, 4 बजे उठ के गएन धान काटि के आयन, फिर आयन चौका लगायन, बर्तन माजन, गएन गोबरो पाथि के आइ गएन, और ये खाली खाना भर बनाइ दी। और हमार मर्दे से बतावत ही कि हम लढ़ियावे ढकेलित बाटी, बूढ़ा भौजाई हमार सारा दिन कमवे करावत हिन। जाए देव, बहुत चुपाई मारे रहेन, लेकिन अब नाई चुप रहब, अब हमहू बोलब। साल भर होइ गएन के बियाह भए आए, लेकिन का मजाल हुए कि एक तिरिन उसकावें, अब जिंदगी भर गउने के दुल्हनिये बनी रहत ही। जौन जौन तिरिन उसकाई हम आपन बिटिया साथे लेहे लेहे, ई नाई मजाल है कि लाओ हमार लड़िकवे लइ लिए। बस खाली मर्दे के फोन आइ के बुराई चालू कइ दिही। ज्यादा तुहे काम धंधा करे का कौनो जरूरत नाई बा। ज्यादा हमार महतारी भौजाई बोलिहैं ई ना, तो अलग धइ लिहू चूल्हा। धान वान काटे तुहे नाई जाए का, ना तुहे गोरुआ बछरू करे का। हमारे पैसे पैसा हम कमाइत है, हम बम्बई से लगाई पैसा, तू आपन बैठ के खायू, तुहे कौनो तिरिन नाई उसकावे का है। मने देखो ले हाल, हम काम धंधा कहियो अपने नैहरे महिया करे नाई हन। एमए बीए पास हन, कौनो एस क्लास नाई है कि जौन हम पढ़े लिख के पास न भए होई। और बड़े घर के बिटिया होई तो खेती पाती और गोरू बछरू भाई हमसे नाई होए पाए। जान परत है, हम जनबे नाई करित। बियाहवे के पहले वैसे जानत रहन। अपने नैहरे महिया गोरू, बछरू, धान, गोहूँ काटे, निरावे, सब कुछ करत रही। और यहाँ बियाह होइ गए, ससुरारी में आइ गए, बड़की इंग्लिश झारत हैं ये, इंग्लिश लीडर बनी हैं ये मोटकी। का हुआ सासू अम्मा? जौन पछिलहरवा धनवा काट के आई हो मोटका, ओका पीटा के जाई। चलो ओका फटाफट पीट के लइके आओ तो, खाए बनाई के सब छुट्टी पाओ, चलो ओका पिटाओ। बूढ़ा हो, 4 बजे उठ के गएन धान काट के आयन, फिर दुआरा महरा किहन, चौका बर्तन किहन, अभी गोबर पाथी के आई थी, तनका रोटी तो खाए लिए दियो, भर पेट सुख से अन्न तो कइ लिए दियो। हाँ हाँ, रोटी खाए लियो, खाना खाए लियो। अम्मा हो, ओतरा धान का हम अकेले पीटी, कि तो छोटका हमरे साथे चले पिटावे, और कि तो हमार बिटिया देखें। हम तोहार नौकरानी हैं, जौन तोहार बिटिया संभरबे? सही तो कहत बा, केहू के नौकरानी थोड़ो हुए कि बिटिया संभारे तोहार। ए बूढ़ा, का हम नौकरानी हन? सारा दिन काट पीट के, दाई पीट के लाई के घर में धरी बैठे बैठे सब जनी खाए, तो ऐसा नाई हुए कि तो हमारी बिटिया संभारे और कि तो चले साथे साथे पिटावे। नहीं ये जाए बहरे के करे, हम अपन बिटिया लेहे लेहे घर के सारा काम करब। हमरे भरोसे ना रहियो, ना हम कटही पीटे जाब, ना हम घर ही के काम बूत कर पाइब। ये संझा सुबेरे दुइ ठो रोटी बना के दे दी थी, यह बहुत समझो। और हमरे भरोसा ना रहियो, अपने नैहरे में कोनो काम धंधा केहे नाई हन, तो ससुरे महिया हम करब नहीं। मने हमरे तीन तीन चार चार मंजिल के घर द्वार बना, तीन तीन ठो लेटरिन बाथरूम बना, हम घर से बहरे कदम नहीं धरे हन, तो हो देखो ससुरारी में चल के हम धान गेहूँ काटे। ये तो अम्मा साफे जवाब दे दिही कि हम कुछ नहीं करब, लेकिन ऐसे थोड़ो होए। हम अपन बिटिया लेके खेते जाई, बैठाई के धान काटी, बैठाई के धान पीटी, ऐसे थोड़ो होए। कि तो साथे चलें और कि तो फिर घर के सारा काम देखें और हमार लड़का देखें, हम बहरे के सारा कटिया बिटिया दाएं पीट के लाई के घर में धई देब। हे छोटकी, अब का अकेले ही थोड़ो कह पाए? तोरे दोनों जने सोच समझ के अपन कइ लिया जाओ काम धाम, भाई बराबर, ऐसे थोड़ो होए। बूढ़ा, हमार एक बात कान खोल के सुनि लियो। अब आज के बाद हमें दोबारा कहियो काटे पीटे का कहियो ना, और ना काटे पीटे, दावे निरावे, गोरू बछरू कुछ करे हम जाब नहीं। हम बहुत बड़े घर के बिटिया होई और कहियो अपने नैहरे महिया करे नाई हन, तो ससुरे महिया करब नहीं। ये काम करो बूढ़ा, तू हमार चूल्हा अलग कइ दियो, हमें अलगे कइ दियो, हम अपन दुई रोटी बनाइब खवाइब। काहे से हमरे खर्चा बर्चा हइये नहीं बा, न हमरे लड़िका न बच्चा। हमार मर्द मारी रुपया रुपया बम्बई महिया कमात है, वैसे भेजिहैं, हम दाल चाउर राशन पानी जतरा लागे सब खरीद लेब। हमें तोहरे घर के कुछ नहीं चाही, लेकिन हम ई अब अलगे होइ जा बूढ़ा, तोहरे में न रहब और न हम एतरा कइ पाइब। अरे दुलहिन, तू ई काव कहत हेउ? अभी साले भर भय तोहार गवन आए और तू अलगे बिलगे होइ जाबू। टोला मोहल्ला, भाई पटीदार, नात रिश्तेदार जे सुने ते काव कहे? लाज शरम करो बच्चा। टोला मोहल्ला, भाई पटीदार, नात रिश्तेदार, जौन जेकर मन कहे तौन ते कहे। हमसे केहू से कौनो मतलब नहीं बा। न हमसे गोरुए बछरू हुए, न हमसे कटही दावे निरावे वाला हुए, न हम रोटिए दाना बनाई के तोहरे सबका दे पाइब। जौन कहे के रहा तौन बूढ़ा हम साफ साफ आज कह दिहन। देख लिहू बूढ़ा, अभी साले भर आए भए इन्हें छोटको का, किस तरह तर जवाब दी। इन्हें टोला मोहल्ला के, गाँव जवार के, नात बात के केहू के लाज शरम नाई बे। सब लाज शरम धोए धाए के पी लेहे बाटी। हमें 10 साल होई गए है घरे आए। चार चार ठो भैंस राखे हन, दुई ठो गाय बाय, वका चराई खवाई, हटाई बानी, खेती बारी देखी, अपन बिटिया लेहे लेहे घरहू मा कर सारा काम करी। 10 साल से अपन घर हम अकेले संभारे बाटेन। ये 4 दिन के आई, अबहीं 10 दिन नाई सोझे, दोनों जून दाल चाउर रोटी सब्जी बना के देहे ही। देखियो किस तरह तर जवाब दी। हम कहियो आज तक बूढ़ा तुहें जवाब नाई देत रहेन। तू हम्मे बोलत रहू, गरियावत रहू, चुपाई मार के सह लेत रहेन। लेकिन अब ऐसा नाई हुए बूढ़ा, अबहीं तक हम बहुत चुप रहेन, लेकिन अब चुप नाई रहब, अब हमहू बोलब कि तो ये हमार लड़िका देखे, घर के काम करे और कि तो चले बहिरे के करे। दुई माह से एक तो इन्हें करही के पड़े, नाई तो अब हमहू नाई जाब। अब का करबू मोटका, बड़े घर के बिटिया हुए, पढ़े लिखे बाटी, गोरू बछरू ई सब अपने नैहरे महिया नाई करे धरे बाटी, नाई करे धरे आवत, तो कैसे करें? अब तो करही पड़े तू ही कहिया। अरे दैया रे दैया, हो देखो बुढ़िया केस पलटी मारि लिहिस। अभी तक गुस्सा परी रही, वन्हे बोलत रही, और अब देखो हमरे ऊपर शुरू होइ गई। भलाई के तो जबाने नाई है। ये काम करो मोटका कि तू बिटिया लइके खेते चलो, अब थोरे देर मा हम आई, बिटिया पकड़ लिया, तब तू अपन धान पीट लिहू। काहे से भाई नैहरे महिया ई कहियो काम धंधा करे नाई बाय, बड़वार घर के बिटिया हुए तो ससुरे महिया कैसे करिहें? और दुई ठो रोटिया बना के दे दिए, यह बहुत बाय। और दानो दहेज लइके आए बाय, पूरा पढ़ो बाय, इंग्लिश ये झारत है, तो भाई का कह सकित है अब हम? अरे राम रे राम, ई बुढ़िया के हमरे डरामा देखो डरामा। उ बोल दिहिस बुढ़िया हमार केस डराई गए। एतरा दिन होई गए दादा, कहियो ये खेते के मेढ़े नाई गई, 10 साल होई गए। आज ये जइहें खेते मा और बैठ के वह हमारी बिटिया देखिहें, लेकिन वन्हे नाई खेते पठइहें कि जाओ तू देखो हम घरे दुआरे रहब। देखियो दादा रे दादा, केतना डरामाबाज हमार बुढ़िया बाय। अरे डेराई गे, डेराई गे अपने छोटकी पतोहिया का। हंसिया ले ले और बोरा ले ले और रोटी वोटी ले ले, बिस्कुट बिस्कुट, कुरकुरे कुरकुरे ले ले, जौन जौन लिए हो तौन तौन ले लियो। अब अपन बिटिया ले लियो, चलो अब हम खेते आइत है। जा दुलहिन भीतर बैठो, संझा के खाना पीना बनाई लिहू और गोरुन कई चलाए खवाए हटाए दिहू। अगर न चलाए खवाए हटाए पायू तो चाचा के बिटिया ही, उन्हें सब जनी का बलाए दिहू तो उनके सब जनी हौदी बांध देहैं, चलाए खवाए देहैं। ए बूढ़ा टूढ़ा, हमरे भरोसे ना रहियो। उन्हें सब जनी कहिया कहि के जायु, जितना बजे गोरू बछरू बांधे टाइम होत है, आई के बांध के चलाए खवाए के हटाए देहैं। ठीक है, ठीक है, हम कहि के जाइत है अब उनसे, बिटियन से, वह सब आई के कहि जइहैं। अब चलते हो मोटका कि खड़े खड़े मुँह ताकत हो टुकुर टुकुर हमार? अरे दादा रे दादा, अब तो हम फंस गएन, अब का करी? देखो बुढ़िया के कैसे डरामा कइ दिस, लेकिन का करी अब? हमरे मर्दा केथू लायक नास काटा नाई बाटे, ई भगवती माई वका खाए। अगर इहो दिल्ली बम्बई निकल जाए, कहूँ कमाए लागे, तो जैसे आज ई भतार काटी मौज से बाय, वैसे मौज से तो हमहू रही। लेकिन ये दहिजरुक पूत घर से बहिरे निकरबे नहीं करिहैं। यह खेती बारी, गोरू बछरू, महतारी आपन देखे और मेहरारू का सतगति भय बाय। अब जिंदगी भर 10 साल से हम इतना परेशानी से हैं, अब हम अपने बिटियो कहिया खेते पाती, जहाँ जहाँ जाई तहाँ तहाँ लइके जाई। ई कुल सब यनही नास काटो को वजह से होत है। तू जा दुलहिन जा, तुसे कुछ ना हमरे से करवावा जाए, तू जा अपने कमरा में ही आराम करो। तो बूढ़ा हो, कान खोल के इहो सुन लियो, हमेशा याद राखियो, जो हमसे काम धंधा करवावे के कोशिश किहू तो तुरंत अलगे चूल्हा अपन धई लेब, जौन हमारे मन के है तौन हम अपन बनईब खाब। अरे दुलहिन, ऐसा ना सोचो, तुहे हम कभो काम धंधा नहीं करवाइब। तू अबहिन से अलगे चूल्हा धई लेबू तो टोला मोहल्ला में ही हमार बेइज्जती होए कि अभी साले भर आए भए दुलहिनिया का देखो कैसे अलगे होई गए। अरे लड़का बच्चा होई जाए, दो चार लड़का के महतारी होई जाओ तो अलगे बिलगे होई जाबू तो केउ कुछ नहीं कहे। जब अपने टोला मोहल्ला नात बात के तुहे इतना इज्जत मान सम्मान प्यारी है तो हमसे काम करवावे कोशिश ना किहो। मने बताओ भलाई, अपने बिटिया कहिया कहाँ हम बैठाए देई, तब जाई खेते महिया धान काटी और पीटी। कहीं बूढ़ा चलो अब हम आइत है, लेकिन अबहीं तक देखाए नाई परी। एतरा जून होई गए, तब से हम ही बैठ के अगोरित है राही महिया। सब मेहरारू काट काट अपन पीटी पीटी लइके चली गई, बस खाली एक ठू हम ही बची हैं। मने देखो ले हाल, ई मेर देवरानी हमें मिली है, ना तो हमारी बिटिया संभाल सके और ना तो बहरवे के कुल करवावे। कहो मटका, तू हियाँ का करत हेउ? अब बिटिया कहियाँ घरे नहीं छोड़ी पाए रहेउ, हियाँ लेके आए हेउ? केकरे भरोसे बिटिया छोड़ देई घरा, बताओ ई? अरे केकरे भरोसे छोड़ देतिउ? छोटकी के भरोसे छोड़ देतिउ बिटिया, नहीं अम्मा के भरोसे छोड़ देतिउ बिटिया, और देवरानी जेठानी अउतु अपन पीट के फटाक से लेके चली जातिउ। जितना जोर से आज तू हमसे बोलत हो, इतने तेज जो तू आज अपने महतारी से बोलते हो ना, तो त ई नौबत हमार ना आवत कि नान भरे के बिटिया लइके हम खेते आइत। चलो, केउ नाई रहा घर मा तो हम खेते लइके आवत रहेन, लेकिन जब घर मा होइ गए हइन, तब हम खेते लइके आई अपने बिटियन कहिया। उनसे कहेन कि बिटिया हमार देखो, तो साफे इनकार होइ गई, ना हम बिटिया देखब। हम कहेन चलो पिटाई लियो, कहीं पिटोहू नाई जाब। हम बहुत बड़वार घर के होई, हम दुनिया भर दान दहेज लइके आए हैं, तो धान गेहूं काटे पीटे खरती नाही। एक बात बताओ तू हम्मे, का घरा महिया हम ही खाना खाइत है और केउ नाई खात, वह नाई खाती? अम्मा नाई बोली यह बात पर कुछ? का बोलिहैं तहार अम्मा, एक्के दाईं ठोक दिया थे, वह डेराइ जाती। दान दहेज तगड़ा पाए है ना, वही नाता से दबी बाटी। तनिका भर हम बोल दियत रहेन तो कटकट कटकट लगाए देत रही। सीधे के मुँह कुत्ता चाटत है, लेकिन अब हमहू बोलब, अब चुप नाई रहब हम। कौनो जवाब है अब तोहरे पास? अब का बताई हम, हमरो पास टाइम नाई बा। खेते महिया जात रहेन आलू सींचे, मशीन चलावे। जब मर्दे नाई बोलते ई जेकरे घर के, तेकरे घर के मेहरारून के इहे गति होत है। कहे रही बूढ़ा, चलो अब्बा हम आइत है बिटिया खेते में देखब, यतरा जून होई गए, अभी देखाए नाई परी। ये उसियार कुसियार महिया कहाँ नान भरे के बिटिया अपन बैठाई के तो चली हम धमाधम धान काटी और पीटी। अरे राम हो, यतरा गोड़वा के गठिया पिरात बा ई कि एक्को परक चली नाई जात बा। बहुत पिरात बा दादा रे दादा। मोटकी बलाए रही कि चली आयु, और 3-4 किलोमीटर खेत बा, उतना दूर पैदल जायु नाई पाइब। केउ राहु बाटे नाई मिले कि साइकिल बैठाए के लई चले, हमें छोड़ दे खेतवा। अरे जाए दियो बहिनी, अब हमरे हिम्मतिये नाई बा, एतना जोर गोड़वा पिरात बा खेतवा जाए के, कहूँ कोने वने महिया, कौनो किनारे बैठाए के अपन काट पीट के लइके आए। का करी, अब हमरे हिम्मत नाई बा। छोटकी, हे छोटकी, लाओ छोटकी से कहि देई, कटोरी महिया तेल ले आवे, हमरे गोड़वा महिया मालिश कइ दे, का पता हमार गोड़वा ठिकाई जाए। छोटकी, हे छोटकी, पतोहिया रे। का हुए बूढ़ा, जब देखो तब पकपकावा करत हू, 1 मिनट हमें शांति से बैठे नाई देती हू, डिस्टर्ब करा करत हू। बड़की से कहे रहन कि चलो तू खेतवा अब्बे आइत है, लेकिन ये हमार गोड़वा के गठिया अतरा जोर पिरात बाई, चली नाई जात बाई। अ केउ राहु बाटे जात नाई देखात बा कि हमें साइकिलिए पहियर बैठाए ले चले। तो ए छोटका, कटोरी महिया तनका सरसों के तेल ले तो गरमाई के, यह दोनों गोड़वा हमारी गठिया के नीचे मीज के सारी देती हूँ, फिर हमें तनका आराम होइ जात। हमार बड़की पतोहिया रही तो ऐसे मीज देत रही, बस आराम होइ जात रहा। तो जा छोटकी ले आओ तेलवा, मीज दे हमार गोड़वा गठिया। का कहत ही बूढ़ा, तेल लगाई के तहर गोड़े मीज दी? ई कुल काम हमसे नाई होए। हम कौनो अनपढ़ गंवारी नाई है तोरे मोटकी पतोहिया के निहायत। वही अपने मोटकी पतोहिया से कराओ, दुई रोटी बना के दे दीत है, वह बहुत समझो। बताओ भला, ये हमसे गोड़ मिजवइहैं बुढ़ंचौ। ई तो बिल्कुलै कौनो काम नाई सुनत, बेहौदिन है एकदम। कौनो काम कहो जुरते फटाक से जवाब दियत है। अब का करी, एतना जोर गोड़वा पिरात बाय कि एको परक चलते नाई बाय, सपरते नाई बाय। अरे पतोहिया, आई गयू का? काटी का कुल पीट डारे खेतवा भर? पीट ही भय बूढ़ा। मने अम्मा, तू ना अपुना गयू खेतवा, ना तू छटकी के पठेउ खेतवा। हमरे मेहरारू कहिया लड़िका लइके खेते पठे दियो। हमार मेहरारू लड़िका लइके कैसे काटे, कैसे पीटे नान भरे के लड़िका। हम आत रहन, देखे राही बैठी रही, वही हम पूछन का भय, कहीं लड़िका लेके धान पीटी, धान काटी, बताओ। फिर जात रहन आलू सींचे, हम आलू सींचब छोड़ के अपने मेहरारू के साथे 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 फटाफट धान कटायन, पिटायन, तब आयन घरे हम। केतना दिन इन्हें सब जनी का हम बैठाई के खवाई? चलो कौनो बात नाई है, खेते बारी नाई गयू, तू पढ़े लिखे ना है उतना, भाई दहेज लइके आए बाटू, तो घर लड़िका तो हमार संभाल सकत रहो, लेकिन वो नहीं हमार देखी। तो हमार मेहरारू केतना घर से बहरे तक काम सारा करे। इतना दिन आए होई गए, हम चुप रहन, कहन जाए दो, जाए दो, कुछ ना बोली, घर के सब परिवार होए अपन। लेकिन वही कतोरे सब जनी अब ज्यादा भलाई लिए लाग्यू। नान भरे के लड़िका लइके मेहरारू हमार हर बार मारी फिरे, खेते बारी जाए, एक ठो लड़िका नहीं हमार देख सकती, बहुत होई गए, लेकिन अब नहीं। अरे बेटवा, आज तक तू हमरे सामने कहियो जबान नहीं खोलो, और आज तू हमसे ई मेर जबान खोलो, ई मेर तड़ातड़ तू हमसे बतुआते हो। यह मोटकी, यह मोटकी कुछ पट्टी पढ़ा दिहिस होए, तब्बे तोहरे इतना बोल टू बोल निकरत बाय, नहीं तोहरे इतना बोली टू बोली निकरत ना। मने हमार गोड़वा गठिया पिरात रहा, हम खेतवा नहीं जाए पाएन, नहीं जाइत ना लड़िकवा संभारित ना हम, इतना तू अपने मन के होई गयो, तू आज हमसे जबान लड़ावत हो। यह मोटकी, यह मोटकी खेतवा में तुहे पढ़ाए दिहिस कोनो पट्टी अब। मने देखो ले हाल, अबहीं तक हम चुपाई मारे रहन, केतना दिन से देखी थे कि छटकी के साथे केस करत है, हमार महतारी हमरे मेहरारू के साथे केस करत है, लेकिन हम चुप रहन, कहन जाए दो, पढ़े लिखी बाटी, बड़े घर के बिटी, हम ना करे काम धंधा, हमार मेहरारू कई लिए। लेकिन इतना दिन से हम दुख परेशानी सहन हमार मेहरारू से, लेकिन अब नान भरे के लड़िका कहीं अपने नाई हम परेशानी हुए दियब। पढ़े लिखे हैं, एकर ई नाई मतलब है कि घरे लड़िको पड़िका नाई देख सकती, कि तो वह काम धंधा करें साथे दोनों जनी मिलकर, या तो वन्हे अलग कइ दो या तो हमें अलग कइ दो, नहीं तो हमरे सब जनी अब जाए थी अपन कपड़ा लत्ता लेके, हमरे सब का अब तोहरे घर मा नाई रहे के अम्मा। बूढ़ा हो, आज तक इहे तार इज्जतिये मान सम्मान करेन, तब्बे तू हमार जिंदगी नरक बनाई दिही। एकदम से तू हमें नौकरानी बनाए के रखे रहू, तार पतोहिया है छोटकी, वो हमें नौकरानी बनाई दिहिस। हमरे चुप्पिन रहे के तू फायदा उठायू। आज हमहू आपन छटक के लगे गए होतेन, तो ई मेरे तू ना कर दो हमार मर्द कमात, लेकिन हमार मर्द खेती बारी संभारिस, हम घर के सारा संभारेन, तो सीधे मुँह कुत्ता चाटत है। तो अम्मा हो, अब हमरे सब जने जाइत ही अंते, ये घरे नाई रहब, हमार मर्द मेहनत मजूरी कई के हमरे सब कहूँ आपन पेट पाली लेब। और तहर छोटकी पतोहिया हुआ, तुहें ज्यादा मोहात है, तहर सेवा करत है उ, तो तुहें दे उ दुई रोटी बनाई के, हमरे सब कौनो मेर नून रोटी खाई के आपन गुजारा कई लेब। मने बताओ भलाई, हमरे बेटवा के कहियो जबान नाई खुलत रहा, अब आज हमरे बेटवा के जबान खुला तो ई मेर खुला, कहत बाई हम अलगे रहब। अरे यह मोटकी, यह मोटकी भतार काटी ही खेतवा महिया कुल पट्टी पढ़ाई दिहिस, कूट कूट के अंदर हमरे बेटवा के भरी लिहिस, लेकिन तुहे अलगे हुए कहे, जाए कहे तो जाओ। इतना सुनी लो कान खोली के, न घरे तुहे खेती बारी मिले, न हिस्सा हैसियत मिले, न घरे दुआरे महिया मिले, जहाँ मन कहे तहाँ जाओ, तुहे कुछ नहीं मिले। ठीक है बूढ़ा, जैसे बात है, तो तार हिस्सा हैसियत हमें कुछ नहीं चाही। तार छोटकी पतोहिया प्यारी है, तो छोटकी पतोहिया के लगे रहो, उहे तहार सेवा पाती करे। हमरे लगे रहतिउ, तो जौन हमरे हुअत, हम तौन तोहार सेवा पाती करित। लेकिन जब यस बात है, तो हमें तहार हिस्सा हैसियत कुछ नहीं चाहिए, अपन वही लगे रहो, उहे तहार अपन करे। चल मोटकी चल, बैग वैग पैक कर चल। ना हमें खेते बारी चाही, ना हमें हिस्सा हैसियत चाही, ना हमें कौनो चीज के ललचिए है। मने आज ये ना हमार बिटिया ये संभारी, ना छोटकी संभारी। हम अपना दुख परेशानी सहेन, हमार मेहरारू सहिस, लेकिन हमार लड़का बच्चा ना सहिहैं। जौन नून रोटी हमरे नसीब मा जुरे आटे, तौन अपने मेहरारू लड़का कहिया खवाइब, लेकिन ये नर्क मा अपने बिटिया का अपने मेहरारू कहिया नाहीं रखब। चल मोटकी पैक कर, चला जाए अपने सब, हमें कुछ नाहीं चाही। मने देखो ले हाल, कैसे ये रुआब महिया दोनों जने घर दुआर छोड़ के जात है। जाओ बहरे, बहरे जाबो तो पता चले। 4 दिन के बाद लौट के हमरे घर आइबो तू, खाए पिए के न पइबो, भूखल मरे लगबो, दौड़ के ही घर वापस आइबो। ए छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया। कितना बार तुहे मना किहन बूढ़ा कि बार बार हमें डिस्टर्ब ना करो, लेकिन तू एक बार मना किहे से तोरे समझ में नहीं आवत का? अरे छोटकी, एकरे खरती बलायन है, बहुत बड़ी खुशखबरी बाय। अरे तोहरे जौन जेठ जेठानी है ना, घर छोड़ छोड़ उनके सब जने जात है, न उन्हें सब जने कहिया घरे दुआर चाही, न को बित्ता खेतिन बारी चाही, और न उन्हें गल्ले अनाज चाही। आज के बाद यह घर के मलकिन पुरखिन तू हो, तहार खेती बारी हुए, आज से ई घर तू संभारो। ए सासू अम्मा, उनके दोनों जने घर छोड़ छोड़ी जात है, तो चार छह ठो जौन भैंसिया गैया पाले हैं, वका के करे? ए छोटका, के करे? हमरे दोनों जनी सास पतोह मिलके ई सब गोरू बछरू चौवा चंगर करा जाए। आखिर महिया कुल धना दौलतिया तोहरे तो हुए, जब वह सब चला गया, उनके सब कोई कुछ नहीं हुए तो। ए बूढ़ा टूढ़ा, जेठ जेठान कहिया घर से निकारे है, तब अलगे चूल्हा धई लियो, हमरे भरोसे ना रहो, अलगे बनाओ खाओ, और हमहू आपन अलगे जौन मन कहे तौन बनाइब खाब। बूढ़ा हो, वन्हे सब जने का घर से निकारे है, तो तुहू अब अलगे चूल्हा धई लियो, हमरे भरोसा ना रहो, हमहू आपन अलगे होई जाबे, अपने मन के होटल से चाउमीन, चाट, बर्गर, इज्जा, पिज्जा, चाउमीन, मंचूरियन, जौन जौन हमार मन कहे, तौन तौन मंगाई के आपन खाब पियब। तुहे खरती हम दोनों जून दाल भात रोटी सब्जी ना उसिनब बूढ़ा। अरे हमार पतोहिया, यह उमर महिया हम चूल्हा बरबे? हमार खाना बनावे क उमर है? टोला मोहल्ला नात बात सखिया सहेला रहिहैं, देखिहैं, कहिहैं देखो ई दुई दू पतोह आछत बुढ़िया खाना बनावत है, सब देखे हमें का कहे बच्चा?